9। नौवाँ चलत है। तब एकर मतलब हमरे लड़का हुए? तब। तोहरे सब घर बिलवावे आए हो, मार डाल। तीन, चार, पाँच। हे। का हो? तू मजूरी करे गई रहा, इतना रुपया रखे ही हो? मजूरी करे? हाँ। मने अभी हम दुलहिनिये ही, मजूरी करे कहाँ चली जाब? तब इतना रुपया कहाँ पाए गई हो? ई मुँह देखउआ मिला है। ई का होत है? अरे, जब शादी होत है, हाँ, हाँ। जब आओ, हाँ। तो एक ठो रसम होत है, मुँह देखाई। तब? तब मुँह देखत हिन, तब पैसा दियत हिन। तो हमहूँ क देहे? निहायते बउचट है, तब्बे तो उनको सदियो नहीं होत रहा। हमहूँ मिली? नाही, जे दुलहिन नहात है, वका मिलत है, तुहे ना मिली। अच्छा, तो तू दुलहिनिया हो ना? हाँ, तोहार दुलहिनिया हुई। हाँ, तू बहुत नीक लागत हो। तब नीक ना लागब? तुहू तो नीक लागत हौ। तब्बे तू हमसे बिहावा किहू ना? हाँ। तब तू हमार मेहरारू हो? हाँ, तोहरे मेहरारू हुई महाराज। तब तू रहबो ना हमरे किया? अब माने शादी ब्याह कइके आए तो कहाँ रहब? हाँ, ठीक है, ठीक। हाँ। हे, तब और सबका बुलाए लाई ना, उन्हों सब दिए पैसवा। जा बुलाए लाओ। ठीक है, ठीक। ठीक। यहाँ तक बहुचट मिल गवा। का बताई? कुल मिर्चा सरा जात है। हे काकी। का है भैया? तू हियाँ बैठी हो, हमार मेहररुआ हेरत ही। हेरत ही का करे के ही? एक ठो बिजनेस खोलिस है हमार मेहररुआ, तू नाहीं जान पायो? नाहीं जान, कौन बिजनेस? हे काकी, वो बिजनेसवा होए कि तू पैसा देबो का? पैसा देबे? हाँ। कौने चीज के पैसा दे? वो हमार मेहररुआ तू का वो देखाई, का कहत है, मुँह देखाई तो तू पैसा ना देबो? हाँ, बहुचटवा तो मुँह देखाई के पैसा तो का बिजनेस नाहीं कहत है। अरे ठीक है काकी, चलो दियो पैसा। हाँ, चलो, चलो बे, हम आई था, चल तनी काम कर ली तब आई था। नाही काकी, तू पैसा दिए खातिर नाहीं जा, तू चलो ही लागे। चली था, चली था, तो जाबे हम आई था अब्बे। चल तो हम आई था, तनी काम कर ली तब आई था। ई गलत बात है काकी, चलो ही लागे, चलो। अच्छा चलो, आई था हम, तनी काम कर ली तब आई था। अब हम मिर्चवा तोरे लगाई देबे। अच्छा, मुँह में। चल, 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 आई था, चल, चलो, हाँ। ही लागे, चलो। चलो। केहू आवत बाटे। आओ काकी, आओ। हे बेटवा, ऐसे धई दियो, काकी के बैठे दियो। धई दिहन, यह बाटे। हे काकी। हाँ भैया। दियो पैसा हमरे मेहररुआ। देत हैं भैया, अभी मुँह तो नहीं देखे हैं। मारे रहा, काहे तान हो। तब कब देहे? अब देबे करिहे, उनके मन कही तब। अच्छा। हे काकी, तू दियर करत ही, दियो। मुँह देखाओ दुल्हनिया के, तब तो देबे, अभी मुँह नहीं देखेन है। हम खोल दी? नहीं, हम अपने देख लेबे। हाँ, सुंदर तो ही दुल्हनिया। नीक लागत है काकी? हाँ, कहाँ से लाए हो? बियाह कई के लायन है। हम इनका अम्मा ना, हाँ। हमें पैसा दी। हाँ। हाँ। अब बताई, इतना बहुत कहत रही कि एका ले जाओ भैया, चाय पी लियो। हाँ। काकी से कहो पैसा दिए। अब दी है तो चुपाई मारे रहा हो। हाँ, ठीक है, ठीक। दुल्हनिया तो नीक है, गोड़ा ओड़वा नाहीं धरेन। हम धइली काकी? तुहैं नाहीं धरे के भैया, मान लेन तोहरे अकिलिया नाहीं है, दुल्हनिया के अकिलिया होए के चाही। काकी कहती गोड़ धरो तब पैसा दिया। तब धइले? तब का? खुश रहो, दूधो नहाओ, पुतो फलो। ई का हो काकी? वो आशीर्वाद हो, आशीर्वाद दिया जात है। अच्छा, अच्छा। अब दियो पैसवा, इतना टाइम लगाओ तू। दीत है भैया, तू तो पैसवा ही पैसवा करत हो। हाँ, लो दुल्हन, 1000 रुपया। हे, तू बहुत नीक बिजनेस सोची है ना, खूब पैसा मिलत है, मजा आएगा। बिजनेस ना हुए भैया। हाँ। ई मुँह देखौआ दिया जात है, कि रीति रिवाज होत है। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ। तब अब जाओ काकी तू। हाँ, जाए थे तो का हम यहाँ छौनी छावे आए हैं, जौन मरा के बतुआत है। अब पैसा दे दियो तो काम खत्म। हाँ, जाए थे। Hello, hello. हाँ। फोनवा कहाँ रखे रहा? तो फोन वोन नाई करत हो। तब का करी, तहार बियाह होइ गा है, कहूँ मर्दा तहार उठाई ली तब? अरे हमार मर्दा एकदम बौरहा है, कुछु नाहीं जानत वानत है, ठीक है? अरे जनता ही ना है, हियाँ आवा रहा जनोसोन तब्बे पता ना है कौन मेर का मुँहा बनावत रहा, जैसे चुम्मा लइ ली अब्बे देखे ना। तोहार दिमाग खराब बाटे। हाँ। हाँ, हाँ करत हूँ, उनके खाली धना और दौलत अब करे है, ठीक है? और बाकी एक ठो बात बताई? हाँ। तू चाहे रोज आओ जाओ, जानी नाहीं पावत कुछु। सही? तब का? तब तो नीक दुल्हा है। नीक तो हइये है, अब का बताई दी हम। अब किस्मत में जौन रहा, जौन मिला। अरे तब ठीक है, मने वो तो खाली गरज चलाऊ है, बाकी हम तो हइये, हाँ। जे मुँह देखे आवत है ना, हाँ। तैसे कहिए हमार मेहरुआ बिजनेस खोले ही तो का, तो का, पैसवा जबरदस्ती लिया करत हैं। बा, वो बौड़हा है सार, एक काम किहो। का? कुछ दिन ऐसे चलाओ, बस सल्फाट दे दियो, खतम होइ जाई सार। अरे अब सल्फाट अल्फाट नाहीं देब, उतना धन दौलत है ओकरे, और तू आओ जाओ, कोनो दिक्कत नाहीं है। मने धन दौलत है तब तो ठीक है, खाली उन्हीं है तब। और उनके कहानी खतम कर दियो, बस दोनों जने ऐसो आराम से रहा जाए, कौन दिक्कत है? चलो ठीक है, कुल बाद में देखा जाई, कब अइबो? जब तू कहो। चलाओ जल्दी आए। अरे ठीक है, अबही ना आई पाइब। हाँ। कुछ पुरान होइ जाओ तब आई। पुरान होइ जाई? हाँ। चलो ठीक है। हियाँ अइबो तो मुलाकात होबे करी। ठीक है, रखो, हाँ? ठीक है, ठीक। चलो भाभी। हे भैया, हे भैया, रुक जाओ, द घसिया काटा धरा है, कोई उठाए ले जाए ता। नाहीं, तू पैसवा दिया करती, नाहीं जात हो मेरे मेहरबान। अरे बाप, चल बाय। तू चलो भाभी, चलो। अरे छोड़ो भैया, घसिया काटा कोई उठा ले जाए ता, अब्बा आवा जाई। ये छोटका भौजी नाहीं जाती, तू चलो बड़का भौजी, चलो। अरे अब्बा आवा जाई भैया। दादा, चलो। चलो, पैसा दियो हमरे मेहररुआ के, यहाँ बिजनेस खोली सी मेहररुआ हमार ना। बिजनेस? बिजनेस कौन चीज का है? अरे वो तू जाबो तब का देखबो मुहा, हाँ, तब वो अच्छा, पैसवा ना देबो। देखौआ दिए परे। हाँ, तब चलो। यहाँ बात, चलो। हे भैया, कहाँ लिहे जात हो? घास भूसा हाथ में लिहे है। तू तो भाभी बहाना करा करा थी, ना ठीक परत है, फेंक दो घसिया। अरे घसिया तो फेंकिन दिया बे, निकल पैसा तो नहीं रखे। पैसवा नहीं लावा गए सही में। झूठ बोला थी, यहाँ दे देखो देखाते पैसा रखे हो। हाँ। हाँ, पकड़ गए। तोहरे सब जब आस्की खात हो तब पैसा लेके चलत हो, ओकरे बाद में पैसवे ना है बताओ तू, चलो। अरे तब खेते रह गए रहा, तब कहाँ से पैसा धरे ही छोटका? हम ना धरे हैं दीदी। उधार ले लियो इनसे। हाँ। दे चलो दो। तुमसे ले लियो। दादा, अब तहरे नहीं है तो हम ना देखें ददई। चलो। आओ भाभी, तू तो पिछवा पिछड़ी रहा थी। ठीक है, बुला के लेके आवत हैं। चलो भैया, चलो। आओ। तो हम कौने लंग होई जाई, हम यहाँ बैठ जाई थे ना अपने हाँ, लगे। बैठ जा, बैठ जा। अब दियो। अरे दादा। भाई समझाया ना है तुमका। का हो? कुछ ना बोलो। हाँ, हम गोंग हन भाभी ना। हाँ। हाँ। अरे भैया, देवरानी कहे मुँह खोले, भारे तनी सा देखी तो। हम खोल दी? तो का है? हम खोल दी? खोल के दिखाई दी। देखो। हाँ हो। बहुत सुंदर पूरा एकदम मूर्ति लागत है। हमरे कथी? अरे तुमसे गजब ही भैया, कहाँ पाई गए उतना नीक मेहरारू? कहूँ पर मिला थी, हम बियाह के लाइन है, इनके अम्मा हम पर पैसा दीन ना। हाँ। हाँ। हाय रे बाप, तो शादी कइ लिहो? तब का? अरे तो एक हिसाबे बहुत सुंदर मेहरारू पाया है भैया। तब का? नीक लागत थी हमार मेहरारू ना? तब नीक तो लगता है, वो पूरा एकदम चानी चानी है तहार। हाँ। भौजाई तू शर्म लागत है हमरे। बोलत बैठत होबो तब नाई शर्मात होबो। ये का होत है? हाय रे बाप, यहो नाई जानत हो। हम नाई जानित है। ये कहा थी ना हाँ। कि तू नीचे लेटा करो। हाँ। हाँ, चटाई बिछाई। का तू बकत हो, चुपाई मारे रहो, कही थे ना बोलो कुछ हो। ये बतिया नाई कहे के रहा? नाई कहे के रहा। अच्छा, गलत होइगा। गलत होइगा ना भौजाई। हाँ। हाँ। अच्छा छोटकी, ऐसा लगता है मोर दिमाग का है ना, समझ नहीं पाओ, ना समझ आवत है। हे भाभी। हाँ भैया। तोहार भैंसिया भाग ना गए हुए? अरे जावा जात है, देखा है, पकड़ ला है जबरदस्ती। हाँ, तब तू दियो पैसा, पैसा दियो मेरे मेहरबानी ना। बाप, दियो बहिनी। दियो दादा। छोटका कंजूसी करत ही। हाँ, कंजूसी करत है। तू दियो पैसवा। हमरा ना है पैसा। ए का, तुम मुँह मून लियो, मुँह मून लियो, छोटका क ना देखायो, छोटका क ना देखायो। काहे? तो तू पैसा ना देबो तो ऐसे देख लेबो। तो हम अरे बहिनी, अपने देखबे तब दिया भाई। खुशी का बात है, दियो, चला हम जो अपने घरे देखबे देखा जाए। हाँ, देख लियो। लाम दिया खरीद। सुंदर तो है ना। पूरा एकदम चांद लागत ही। हाँ, तो। तब जाओ। ना देखा जाए? देखी तो कितना देख। और देखबे। नाही, गलत बात है। नजरी आई जइहैं? तब का? अच्छा। हम्मै नरदाहे काका किहाँ जाए परी टोना झरावे कि ना? ये दादा तो पान मेहरारू देखो दादा, अब हम सब जाइत हन, हाँ, ठीक है? चला भाई, चला। भागो हमरे घर से। नोखे में नहीं मेहरारू ही दादा। कतना बार तुमका समझाई। का? भगाई तो गुस्साई गई। गुस्साई जात ही? तब का, जब अपने घर से भगाई देबो तो गुस्सइहैं ना। मैं भौजाई हमार, मैं ऐसे मैं ना गुस्सात ही। तू कतना पगलियट हऊ, तो आज चलो कहूँ दवाई ववाई कराई दी। हम ना खाब दवाई, हमरे डर लागत है, सुई लगवाए लीत है। लखनऊ चलबो? ये का हुए? शहर हुए, वहीं चलो, तुम्हें दिखाई दी, तोहरा अकिलिया कम है। भागो, हमरे वहीं लागत है, तू ओत्ते चलो। यही सोइबो? तब कहाँ सोई? तब कहाँ सोई? चटैया बिछा के सोवा करो। जाए ले आई तब? हाँ। ठीक है। ओहो, बड़ी मेहनत करे डारत। तब का करी, जब तुमसे कुल बात बताए है कि नाही? अरे बताए ही तो कब बौड़हवा के यहाँ सारे भिड़ाए दिया करो। कह दियो कौनो काम ना, हाँ। तो तुरंत भुलाए जात हैं। तो भुलाए जाए तो वही मार दिया करो। नाहीं मारित है, का बताई? यह सब काम नाहीं कर पावत हूँ मैं। एको काम नाहीं कर पावत हैं। बताओ, हुआँ रही, एको काम करे परत रहा तो का? हम नाहीं। दौड़ दौड़ आवत रहन तोहरे घरे, हम करवाए देत रहे। वो तो सही है, लेकिन अब का करी, नल के लगे घेरा नाहीं है, हाँ। वैसे नहाए के परत है खुल्ले। ओहो। तो टाटी छावे रहा तो हम ही कहला, हम ही छाए के लगाई दी। तो ये सारी एकदम यही मेर बौड़हा होइगे कि ओका सारे की नाहीं पता कि टटिया लगावे के चाही। कुछ नाहीं पता है, का बताई दी। और ना पता रहे तब भी ठीक है सारे के। हाँ, इहो बात सही है, नहीं तो हाँ। जानत हो, पढ़ा लिखा हो तो। अरे, मजा मारे वाले में या धक्का साए डफा ली, कौनो दिक्कत है ना, ओके सारे खाली नउवे तो है। और का, हाँ। धन दौलत देखत हो, कितना बड़ा का घर वर कुल बना है। तो कहाँ गए? कहूँ गा है। हाँ। हाँ। घरा ना है? घरा ना है। अच्छा, तो का का बनाए बनाए? बनाए रहन दाल चावल, रोटी सब्जी बनाए रहन। हाँ। हाँ, खाए वाए हो? अब का बताई, खाए के मना तो बहुत है, लेकिन सोची थे कहूँ बौड़हवा सार आए ना जाए। अब आवा करत है। हरदम दौड़ दौड़ आवा। हाँ। का बताई, तबीयत ठीक रहत है ना? तबीयत सब ठीक है। ऐसे आवा करो, कोनो दिक्कत ना है। हाँ। जैसे कहूँ चला वाला जा करी तो हम फोन कर दिया कर तोरे लगे। बिल्कुल करो, कितना दूर है, हाँ। 10 मिनट का रास्ता है। और चला आवा करो, हैं? बिल्कुल, कौनो दिक्कत ना है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। अरे, ना हो लाओ, हम ही काट दी। नाही, अब भाई दो जान ना हो, क्यों आरे बगल के देखे तो दिक्कत होई। अरे, तो के चिन्हत, हम बताई दो कि हमरे नैहरे खुआ। अरे, रहाई दो, हम काट लिया भाई अब, हैं? तब जाई हम? जात हो? तब का करी अब भाई, अब सोचित है अब कहूँ आए जाए तो दिक्कत हुई है। बतिया तो सही है। और जहिया ना रहे ना, ओका कहूँ भेज दियो तीरथ बरत करे खातिर, कह दियो चला जाओ तू अयोध्या जी घूम आओ। हाँ, तो कह दे तो चलो जाए, ऐसा नहीं कि हाँ एकदम। हाँ। हाँ। तो भेज दे तो हमरे चला जाए घूमे टहरे को। ठीक है, कौनो जुगाड़ लगाई था। हाँ, ना हो तो लिहा चलो सथवे, हमहू चला चली। हाँ, जानी नहीं पाई कुछ। कुछ ना जान पाई तो कौन हुआँ दिक्कत? सब पैसा दिए आवत है, मुँह देखे खातिर। हाँ। कहा थे कि पैसवा दियो जल्दी से। अरे, यही मेर सार बौड़हा है, एकदम पगला है का? गाँव को भौजाई जाए, वरना पकड़ पकड़ लेके आए हैं। हाँ, तो स्क्रू एक एकदम ढील है और ढील रहा है तब भी ठीक है। और जैसे पैसा दे दी है, तैसे कहीं जाओ हमरे घर से। पैसा ले लियो, बस जाओ। हाँ, अब कहा थे ना, हाँ। बिजनेस खोले हैं, इतना हँसी लागत है कि का बताई उनके बतिया पे। बिजनेस? हाँ। अरे इतना पागल है। न गोगा गाय सरऊ कहाँ का पता कौन मेर का होत। हाँ। अच्छा जाओ, नहीं तो केहू आए वाई जाए, नहीं उहे आए जाए तो कोनो भरोसा नहीं। अरे आए जाए तो बताए दो कि रास्ता पूछत रहे, बात खत्म। हाँ ठीक है, ये रास्ता सोझे गवा है हुआँ? तब? रोडो? हाँ गवा है। जाओ। लाओ थोड़े बचा है छिनगाई ली। हे बहिनी, हमरे बचपन में बहुत गिट्टी खेलत रहन, खेला जे गिट्टी। तब खेला है, चलो जाए। खेला जाए। बोलिए तो ही छोटकी। लाओ हो तना दियो। चल। अग्गे हम हैं। हे बहिनी। का दीदी? जौन दुल्हनिया देखे गवा गा रहा। हाँ। दुल्हनिया कतना नीक है, लड़को कैसे बौरा दुसरा नहीं पता। हमें तो लागत है कि मेहररुआ टिकबे ना करी। तब। सही बहनी, ना टिकी। नीक है मेहररुआ, पढ़े लिखे इतना होशियार ही मने रही ना। मने बौरा नीक होई तो सीरीज नहीं है। अरे आदमिया बड़ा है, मेहररुआ तो नीक ही। बा, उ रुकबे नाहीं करी, धन दौलतिया ही पाए रुकी ही। और नाही तो रुकी उकी नाही, ठीक है? तब चाहे कहूँ दूसरे जगह पटी। हाँ। आई गई दौलतिया पाए। तो पटी होती दूसरे जगह तो होती। अरे नाही कहो, इही मेर के होबे करी है। तब का? धन दौलत देख के दुनिया बौरा कोई मन कहूँ कोई चीखे है? बौरहवा रुकी, हमके चेहरवा लागत है कि बौरहवा रुकी। ए, कौन पता रुक जाए, नीक होई तो। उनके चेहरवा पे लिखा है क्यों रुके हैं। तू दीदी ना गोटी तू गई बेईमानी करत, लाओ। इन्हें दे दो खेला। मैं ना खेली है। तब तू काहे ना खेलब? आ तू खेला लागी थी। खेला। हेलो। भुलाए के ना, लेकिन खेल के देख रहे, ये कुल धारा। झगड़ा ना करो बाऊ। कहाँ झगड़ा करे? बेईमानी करती कुल बेले लेती देखो। अच्छा, उनका मर्दो एक हिसाबे नीक लागत है ना? तब। नीक तो है, लेकिन ओकरा सारे के अकिल दुई जब तो चली गई तो काहे खेले ही दिया उन्हें? कहाँ चली गिर गया है गिटिया भाई? तब दुइ ठो लुक के नाहीं। तो एक ठो गिरायो नाहीं। हाँ, ले तोहरे बेईमानी करत ही। हाँ, खेल वाल पाउता नाहीं, चली ही गिट्टी खेल है। पता नहीं, उल्टी होता है। का भे हो? का भा? पता नहीं काहे उल्टी होत बाटे, जाओ पानी ले आओ। रुक जाओ, रुक जाओ, हम लाई थे तुरंत है। हेलो, हेलो, ले पानी। ई का होइ गया अचानक, हाँ? पता नहीं काहे उल्टी होत बाटे, पूरा मना वना अकिलात बा। अच्छा, तू चलो घर में आराम करो तो बताई। चलो, चलो हम काकी के बुलाई लाई तो। आओ काकी, आओ, देखो हमार मेहररुआ बीमार होइके, पता नहीं का होइके का अचानक। का भा दुल्हन? उठ परो, उठो, उठो। का करे, काकी के बुलाए लायो है? अरे, इतना तेज तहार तबीयत खराब होइके तब ना काकी के बुलाए के लाई? तबीयत नहीं सही है का? अरे नाही काकी, ऐसे थोड़े पलटी वलटी भय, अब ये हैदास गए। बासी वासी खाए ले रहा का? नाही, बासी वासी नाही खाए रहे। वैसे पलटी आवा। हाँ, पता नहीं काहे खट्टा वट्टा खाए मन कहत है। हे काकी। हाँ भैया। तब इन्हें ऊ ले आओ जौन खट्टा होत हुए। अब हम जान गए नहीं के काहे तबीयत खराब है। हाँ। काहे भय काकी? आय? बताई दिन इनके। काहे वस नाहीं बतावे लायक है? काहे ना बतावे लायक है, बताई दी। बताओ। इनके लइका होए वाला है, बच्चा है पेट में। हैं? हम बप्पा बनम ना? हाँ, तू बप्पा बन जाबो। सही रे? हाँ। तो इतना जल्दी बप्पा कैसे भाई? 10 दिन भवा है हमरे मेहररुआ का आए। अरे भगवान, का बताई अम्मा, देख लियो, ये काकी समझत ना है। तू ना समझ पाइबे। तो हम बप्पा बनब ना? हाँ, बप्पा बन जाओ। तो हम खिलौना लेबे तो हमार लड़कवा खेली। हाँ, हाँ, हाँ। मजा आई जी, मजा आई जी। हे काकी। हाँ भैया। तो चलो तू काम, वो का से मिठाई? मिठाई लाके अब तोहरे घरे दीत है। मिठाइया तो खाबे करबे भैया, खुशी की बात है। हाँ, तब का? हाँ। खुशी तो है, हम बहुत खुश हैं। बहुत खुश हो? हाँ। ठीक है। तो लड़का होई ना? हाँ। ये काकी, हमरे घरे एम्बुलेंस आई ना? हाँ भैया, आई। एम्बुलेंस का करे आई? तब कौन मेर होई? वो हुआ था, तू ना जान पाइबो, ना पूछा तो नहीं ठीक है। तू चुप रहा, चुप मार के बैठा रहा, ज्यादा ना बोलो तू। अच्छा, तब पुलिस आई ना? काहे तू बकर बकर करे पुलिस हो? ना, एम्बुलेंस आई तो हॉस्पिटल ले जावा जाई। हाँ, तो हम हो तो है कहीं। हाँ, तू कह तो पुलिस आई, पुलिस ना आया होती भैया। तो जाओ काकी, हम मिठाई तोरे घरे लाई बप्पा। तब जाए? हाँ, जाओ। अहे काकी। हाँ बहनी। अबहीं केहू से बताई बताई ना। हाँ, ना बताए, कोई से ना कहा। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, और तुहू कहूँ बतावे ना जायो। हमरे लड़का होई तो हम बताए ना। अबहीं नाई बतावे के है, जब टाइम हुई जाई तब बतायो। बादी मा? हाँ। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। तू जाओ काकी। ठीक है भैया, तब जाइत है। तू आराम करो तब। हाँ, आराम तो करबे करी, तबीयत ठीक नाई है। खाना हम खवाए बनाए के। ठीक है। हाँ। हाँ। ज्यादा कुल उघरा पुघरा है, मोन मान ली। हे बहिन। का भे दीदी? एक बात नहीं जान पाई हो? कौन बात? भाई, बहुचटवा जौन दुल्हनिया लेके आवा है, खदेरुआ। अभी 10 दिन आए ना भाई, लड़का है पेटे में, है। हाय रे बाप, 10 दिन में कहाँ लड़का होइ जात है? उल्टी पलटी आवत पेट से ही गरू ही। तब तो भैया उ जान लियो नैहरवई कई हुए। और 10 दिन में कहाँ लड़का दादा रह जात है। ऐसे नहीं बौरहा धतुरहा पे आइ के बैठी ही। नहीं बढ़िया है। तब? ये दुनिया सुनी, गाँव गढ़ी सुनी है, अरे बगल का सुनिहैं ते काउ कही। गाँव भर नाम गंदा है ये। तब? कि नहीं? तो बौरहा धतुरहा कुछ जानी नहीं पावत है। हाँ, घर सुनी है, देखाता है गदुआ मरनी है। बस। मने अपने मुँह देखौआ ले जे है, बुलाए बुलाए सबका देखाइए कि हमरे दुल्हनिया के पैसा दियो। और वहाँ कुछ जनतो ना है, तो वह करिन काव हुई है। नैहरे से लइका लेके आई ही और का जानी केका केका पटियाए रही है। हाँ, देखे में नीक लगतो ही। ना घचो अंदर है, कुछ जानी नहीं पावत है। तो वह ना जानते। मेहर रुआ है, मेहर रुआ है, बस वही में लोभान रहत है। सारा चलो कौनो मेर कोई कट जाए, कटे के चाही। कटे के चाही माने अब बहिनी जे देखी जे गाँव भर का कहे कि 10 दिन अभी भा ना है, लइका है पेटे में है। अरे तब का करिए, जब है तब का हवाई ली है, नहीं दर दवाई खाई ली है। और का करिए? सही है। तब? हमें बलाइ लइ गा रहा था, तबियत नाहीं सही है दुल्हनिया के हमरे। तब कहे चाहे कि तब तू देखो तबियत नाहीं सही है तो हमें का करे आए हो बुलावे? तब? वो बौरा जानी नहीं पावत है कुछ। अब का से गाँव भर में मिठाई बंटवाए, हम बप्पा बनब। हाय रे। पागल है, चिल्लात है। जिंदगी उनका है खराब बौरा हो के। हे बहिनी। का हुए दीदी? चलो, ओका पगला कहे समझावा जाए कि तोर लड़कवा ना हुए। अब ओकरे घरे ना जावा जाए, कहूँ रास्ता मिली तो कहा जाए। ठीक है दीदी, हाँ, बताइब जरूरी है। ठीक है, चलो। हे बहिनी, कहाँ जात ही? जात रहन बाजारे दीदी, का है? एक बात नहीं जान पाई हो। कौन बात? जौन बौरहा के मेहररुआ है खदेरुआ के, उ तो एकदम से गजब कई दिहिस ही। का हुआ? अभी 10 दिन बियाह भय नाहीं भाई, लड़का है ओकरे पेटवा में। लड़का है? 10 दिन में कहूँ लड़का हुआ था? ना, 10 दिन में कहाँ लड़का हुआ? नैहरों से लेके आई ही कोई पटी हुई। लागत है। अब लागत ना है, पूरा है। इतना नीक देखात रही है, हमरा के कई कई आई। जितना नीक देखा रही, उतना तो गजब करबो किहिन ही। वही लायक है ही। अब एक काम करा जाए। का? चलो कि मर्दा से कहा जाए। अब बौरहा हमें का जान घर ना जावा जाए। नहीं बौरहा है, चलो बतावा जाए। चलो, रास्ता में कहूँ मिली तो बतावा जाए। रास्ता में मिली। हम तो उससे कहा रहन कि कहूँ ना कहूँ पटाए हुई हैं। तब? चलो। ए भैया, रुका तो। का होय भौजाई? कहाँ टहरत हवे हरियन? अरे गएन ना, ऐसे काम रहत हुआ रहे। तोहरन लगे आवा गा हमरे सभे। बताओ। कुछ जान वान पाए हो? नहीं, कुछ नहीं जान पाएन, का भवा? अरे तू बौरहा धुतरहा हइये हो, कौनो बात का तुम्हें ख्याल तो है ना। का भा बतइबो? का भा बतइबो, बताई? हाँ। तो ध्यान से सुनो ई सब बात। हाँ, हाँ, हवा हवाई में उड़ाए ना दिहो ई सब बात। बतइबो? बताओ दीदी न। गरू ही तहर मेहररुआ। ओहो, तब तू का की गई रहा घर, तब पता ही नहीं रहा, गरू का हो? पेट से ही, पेट से। हाँ, तब लड़का नाहीं होई हमरे, हम बप्पा बनब। बप्पा तो बनबा भैया, लेकिन 10 दिन तहर बियाह भया भा है। हाँ। और 10 दिन में कहूँ कोई पेट से होइ जात है? और 2 महीना के उनके बच्चा है पेट में, यहाँ पलटी उल्टी हुआ था, तो 10 दिन अभी तहार शादी भय भवा है, तब? और 2 महीना के है उनके, तब कैसे तहार लड़का होइ गए? तब हमार लड़का ना तहार लड़का ना आए। नैहरे से लेके नैहरे से लेके आई ही, तब तहार कहूँ यार वार फंसाए रही हुई हैं। नैहरे में लड़का परा मिला था, ऐसे दे देते क्या? अरे बॉयफ्रेंड जैसे तू है उनके आदमी, ऐसे बॉयफ्रेंड रहत है। यार कहत बौरहा कोई अकिल नाहीं रहत है। अब हम पूछी थे अपने मेहररुआ से, ठीक है? तो अरे सब पूछबा का, ये कहे थे कि दिमाग ये चलावा करती है। कौनो बात जान नहीं पावत हम। हाँ, तो पता ही नहीं कि लड़का के कहे हुए। अब पूछी थे। तुमसे थोड़े ना बताई, हमें तो बताई है। प्यार करी थे, ई ना बताई कि हम इनसे प्यार करी थे। वो तो कही थी कि तहरे हुए, का करबो, कोनो बात जान तो पावते नहीं हो तू। हाँ, हाँ, तू रहाई दियो। अब हम पूछी थे अपने मेहरुआ से, तब मिलब तोहरे सबसे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, मिलो। या का कोनो बात कहूँ आज के डेट में यहाँ लेकिन जमाना रही नहीं गए है। जान तो पावत ना है, बिन फोकटा कह दिया गया। ये साहब भाग गया। ऐसे जाके हल्ला करी चिल्लाई। चलो अब। चलो। लाओ, एक बतुआई ली इनसे और बताई दी कि वह ना जाए। जात तो है घंटिया। हेलो। हाँ। कहाँ हो? यहीं चौराहा घूमत रहे। चौराहा घूमत रहे हो? हाँ। और ठीक है? बढ़िया है, अपन बताओ, का बात है, टेंशन में लागत? टेंशन है। कवन टेंशन? अब बताई ना, समझ जाओ। का समझ जाई? अरे, इतना समझदार हो, ठीक है? ओहो, अच्छा, अच्छा, अब दिमाग पहुँचा। तो का होइ गवा? का होइ गवा है? डर लागत है। कवन डर लागत है? वो वैसे पागल है साला, वो का समझ पाई? कह दे। समझ तो नाई पावत है, बहुत खुश है। हाँ, तो खुश हैं उन्हें, वैसे जब मान लो गाँव गढ़ी कुछ कही तो कुल मिला के उन्हें सिखाए, वैसे पढ़ाए दिहो अपने हिसाब से, कवन दिक्कत? ठीक है, ठीक, ओका तो जौन बताए दो उतने भर जानत है, फालतू नाई जानत। हाँ, तो दिक्कत ना है, ठीक है, अब तू अतना समझदार हो कि उन्हें चूतिया बनाए सकत हो, वैसे घुमाए के बताए दियो सब। ठीक है, ठीक, लेकिन जब जरूरत करे परी तो हम फोन करब तो चला आयो है। ठीक, ठीक, कौनो दिक्कत ना है, बिंदास। हाँ, चाहे जब करो। फोन वोन बंद ना रख्यो अब। बे, बंद ना होई, काहे तू परेशान? ठीक है। हाँ। ठीक है, रखी थे तब, आए? ठीक है, ठीक, टेंशन ना लियो। हाँ, ठीक है। हे, तू का करत हो? कहला पैरवा समकियाई दी। हाँ, तो ठीक है, पैरवा समकियाई दियो, लेकिन एक बात तुमसे छिपावत हो। का हो? तुमसे का छिपाई बाबू? ई बताओ। हाँ। ई लड़कवा के के हुए? केकर हुई? तोहार रही और केकर रही? हाँ, तो हमार हुए, लेकिन अबहीं 10 दिन भवा है, तू आई हो हमरे खिया, और डेढ़ दुइ महीना बाद तब उल्टी उल्टी होत है, तोहरे उल्टी हुए ला। अरे पगलू, तू नाई जान पाऊ, तो डेढ़ महीना होइ गए हम्मे आए, भुलाई जात हो तू। कवन में डेढ़ महीना होइ गया भाई, 10 दिन भवा है। तू भुलाए जात हो, तोरे एको बात याद रहत है? अच्छा बताओ। हाँ, भूल जाइत है, लेकिन काकी कहत रही कि कुल मिलाए के भाई 10 दिन भवा है आए। काकी तोहरे झूठ बोलत ही, तुहका चढ़ावत ही कि हम्मे भगाए उगाए दो। ठीक है, तब हम जाइत है और का, जाइत है अपने वहाँ नैहरे भाग जात। नाही, तू ना जाओ, हम्मे छोड़ के काहे चली जाबो? तब तू ही तो कहत हो, तुहका इतना हम मोहाइत है। तब हमरे हुए? हाँ, खुशी रहो। हाँ, हमरे लड़का हुई ना? हाँ। हम पापा बनबे? तब का? तो हमें का कही? पापा कही तुमका। हम कोका खरती घुनघुना लाइबे ना? हाँ, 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 घुनघुना ले आयो, गुब्बारा ले आयो, मिठाई ले आयो। हमें लागत है झगड़ा लगाओ नहीं काकी। तब का? झगड़ा करत होते ही कि तो दोनों जने में झगड़ा हुआ है। तू बहुत नेक हो ना? तब? चलो। आओ काकी, आओ। हे काकी, अरे जल्दी करो, बैठो तो बताई। ज्यादा तबीयत खराब है? हाँ, हाँ, आराम से, आराम से। हाँ काकी। देखो काकी, तू बैठी ताकत हो। देखेन तो भैया, लेकिन सातै महीना में कहाँ लड़का हुआ था? सातै महीना? का? मने का कहा चाहती हो काकी? 9 महीना पर लड़का होत है, 7 महीना पर लड़का नाहीं होत है। 9 महीना होत है? तब का? तब मने कहा मतलब तहार का है? हमार कहे मतलब का है? समझावा अगर नाहीं जानत हो तू। जौन कहा रहे कि तहार लड़कवा ना हुए? तब का? अब रुक जा, हम पूछे ना तो कहा रही तोरे हुए 9 महीना होत है? तब का? तू दूध के दूध और पानी के पानी ऐलान करो। 9 महीना कौन मेर के होई के तू बताओ? याद नाहीं रहा, तू भुलाए जात हन कि लोग झगड़ा लगवावत ही बस। बताओ, बताओ। बताई कौन में? हाँ। 2 महीना उल्टी भवा। हाँ। और 3 महीना गए अपने नैहरे रहे। 2, 3, 4, 5, 5। 5 होइ गए? हाँ। फिर 2 महीना आए हियाँ रहे। 5, 6, 7। फिर 2 महीने के लिए अपने नैहरे चली गए रहे, अब दिन नक्षत्रान है, तब चली आए। 7, 8, 9। नौ चलत है। तब एकर मतलब हमरे लड़कवा हुए? तब। तोहरे सब घर बिलवा आयो, मार डारा, फूट फाट जाबो हरामखोर। हो देखो, ये सब झगड़ा लगाव रही ना। तब का? कहती लड़का भाई तहार ना हुए। आज के बाद कान पकड़े से कब्बो हम कहबे ना कर कि हमार लड़का ना हुए। नाहीं तो तू कहो। नाहीं कहबे दादा। हल्ला के आवत है, कान का झूठ है।